उनहू के मेहरारू के दे, तोहू के मेहरारू के देब ना। हाँ भैया। हमें पूजा में लगाओ थे। अरे भैया, खूब घरे से लिया रही। आखिर देवलिया में निकाले है ना। बड़का वाला, बड़का वाला, बड़का वाला, यही वाला। अरे भैया। अंदरवा भर के बाहर ना, अंदरवा भर के। अच्छा, कैसे बनाओ ने, कैसे बनाओ, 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 बनाओ। मैं बड़ा बनाया। मैं बड़ा बनाया। लाइन ऐसे पाँच लाइन लगाए। ये हमेशा निकालते हैं ना। ठीक है। हाँ, ना, मैं करा लो। हाँ। ठीक है। तो है, बस काम पकड़ ले, हम बात करूँ मैं। आप कटवाओ, बात करेंगे। अच्छा भैया, अपने क्षेत्र में तू लिया चला भैया। हाँ भाई, हमारा मालूम है भाई, हमारा यूट्यूबर चैनल है। अच्छा भैया। हाँ, हम यूट्यूब पे काम करी थे। ना भाई, ये टेस्ट करा। तू कहाँ हो? जाओ और जाबू? बुलावा था, तू जाबू, जाबू करत है। छी, छी, का चल, अभी, अभी ना जाबू ना। तो जेवा सही खा। मत खाए बस, छी। वैसे ना खा। ये काटी नहीं है ना? नहीं भैया। बनिया पीना है, यहाँ बीड़ी फूंक है, कहाँ काटी? हाँ? कहाँ के बीड़ी पी के फूंक दिया, कहाँ काटी बुझे? नहीं, इसे ना, हाँ भैया, ना काटे भैया। हमर के काटी तो ना काटी। हाँ? हमर के काट ली। हाँ। तो हो सके ना काटे। यह का क्या हुआ ना गिर गया? वीडियो में हमरो जैसे दूरी से। खाई लिए गणिया मत मारा। किधर के? अरे वाह दोस्तों, आज हमारा कॉमेडी वीडियो नहीं बन पा रहा है, फिर भी अब आज मैं आया हूँ अपने ससुरारी। और यहाँ पर निकल रहा है भौरे का जूस। किधर के? मध का। मध का जूस। कैमरा सही के किधर? कैमरा हिला जी सही से ले, मस्त में। और ये देखो, आज हम खा रहे हैं ओरिजिनल एकदम, देख लो, ये देख लो। कैसा लग रहा है तो बताना कमेंट करके ना। ओके खो खा गया खा। कौनो दिक्कत ना हो। ना हम। खाएंगे ना? हाँ। अरे पक्की पर देख लेला ना? हाँ, हाँ, बस आ जाओ, वही बगलिया आइए, वही ले देखो, बस सामानवा देखा। उन्हों के मेहरारू के दे, तोहू के मेहरारू के देब ना। का भैया? लड़का तो हमें पूजा में लगाओ। अरे भैया, खूब घरे से हम लिया रही, आखिर देवलिया में निकाले है ना। उधर का था यार, उधर का, यही वाला, उधर का वाला, यही वाला, यही वाला। अरे भैया। मतलब कुछ सड़ल के घर पे? सड़न ना है, अरे बाप रे बाप। ओमे सड़न हम रखे है भैया। गार देते बाबू, जे गार देते, उजर के गार देते। ना भैया, उजर के बना, उजर के गार देते। ये बढ़िया है। कौने कहा था भुनू? पर केकर कहा था, पहले पूछा। केकर? नंदनी का नंदन। ई ना, ई के के कहा था शादी लड़कवा? फोटो मंगाओ पहले, देखे मैं बताइए। के के बताइबा, हमको बताइबा? हाँ ना, मोहन के। हम तो बहनवा है। हमें भी ना ला, उनका झेलत है। ठीक है भाई, झेलत है। सबका इतना बड़ा बड़ा ना, तब फरला। कुल सामान डुप्लीकेट देले, बहुत बेकार लगला। अरे भैया, हम असली बेचीला। तो हम जानत देखा थे तोहर ना। हर साल निकाला। यहाँ अब देखा, ये निकालत है ना, अपने हाथे फिर भैया के बनाए। हाँ, मालूम है, बतावल ना। हाँ। हम ही हमारे घरे हमसे आई ना। हाँ। हम 3 साल से तोहर मतलब जानते हैं। जानत हैं भैया? हाँ। साल भर के बाद आइला भैया। पता है, बतावल नहीं। हाँ, वो। नहीं, अपने क्षेत्र में हो भैया, तब बोला हमें ले चला गाड़ी से। हाँ, आपके हम दवा के दे दे, एक आध किलो। तुम जाने थे। ठीक है ना? हाँ। हेलो? जूस निकाल लिया। उजर का हम, उजर का हम उठा ले। उजर का सिलिया उठावा। ऐसे प्रचार करो अपन। कुल में झरा लेबा त हमहू के बाँची ना भैया, इहो सोचल करा। अब कुल बड़वारा ये आलू खेते के खुद व्यापारी ले देबा एक ओरी से। चाहे तो होता आलू बड़का सब रखे। बड़का। अगली साल के फिर तैयारी चालू। हाँ भैया। हाँ? अगले साल के फिर तैयारी। ते धीरे तकबो करा के बाद। हाँ भैया। ते हमरे अपने बारे में बतावा, हिम्मत हम ना मजा आई। हाँ?